ए चंपा चमेली, कली घर तो ही लागत है, दुकान उकान कइ लीन है, लागत है कि नहीं है। ए भैया, जौन झाड़ा तुम भरे हुए हैं? अच्छा, अच्छा, कहाँ गए था दादा? गएन खेते के। अच्छा, ठीक बा। 2 दिन से आई तो लौट जाई थी, मिलते नाहीं। बताओ, कौन खेते गाँव खेते जात ही? यही लड़ियरा गए हैं। लड़ियरा गए? अच्छा, जात ही। हमरे एक जने यहाँ घूमत फुर्सत ही न पउते। का बताई, अब लड़किया तो यही बताए से बुढ़वा यही खेते में बा, का जनी कौने खेते के बुढ़वा बा। अब कहाँ हेरी हम ओका, का बताई। चुप रहा बिटिया, तू तो और हमका हैरान कर धर देत हू। रोवत, चुप रहा, चलत ही। बुढ़वा लागत बा भैया का, हमका जनात बा भैया। लागत है बुढ़वा भैया कुछ करत बाटे। अब जाए देखित पहिले का करत बुढ़वा। जात है हम। देखी बुढ़वा का करत बाटे। इतनी देर से हेरत हेरत जना भाई पाए बुढ़ऊ का। बतावा ले। बोली ले सोनवा चरी गे बा। अब की का जनी कैसे गड़बड़ाई गे। हैं? एक तो घोड़ा के सारन कही त कि जा खेते बारी रे चला जा। अब बुढ़ाई जाइए के शरीर केतना करबै हम। हैं? एक तो मनइन के कहे बचई बचाई के जाया कचरी नायन। तनी सरसों का काटन मारेन। कचरी में आएन। हैं? कौनो झकाऊ नहीं आएन कि देखी दादा हमार पियासा होइहीं, पानी सानी लेहे जाई। हैं? आया मत ससुर चाहे दुनिया में। आहाहा। थकाई लग गई। 2-3 घंटा से ही टहरत टहरत। हालांकि करे कुछ नाई बा दिखाई ले, लेकिन तब ससुरे कौनो जकाऊ नहीं आए। अरे सुरती खाए ले तब मनारत की फरेस हो जाए। हाँ, यही कौनो तो ठीक है, बनाई पैदल जैसे सीधारी दे। ए, हरि नाम गाए जा, हरि नाम गाए जा। ससुरा हमरे अगवई मुँह तक के रहा तो का बदलती के गाड़े। का सारे के जगह है, ये का तो। जा बचाई तू हूँ लखी ले यहाँ ही। हमरे नु पर मुँह तक के बा। कतौ मा बैठे ले ना रही है। त मनई सारे रखिन ले यहाँ कुकुर लखी ले हैं। हैं? ए, सोचे रच के राम नाम के गाना गा जी ससुरे मारे भुलवा दिए मूर्ति। ए भजई सीताराम, अरे भजई सीताराम हो, इनरवई में बकुला भजई सीताराम। चली देखी, कौनो देखात नाई ने, अब चलई परे घरे, संझा होई गे। के सारे हग के मारे गंधवाए गए हैं। अरे दादा, घरे जाता है का? हाँ बचवा, कहाँ? अरे दादा, बिटी बा, हमार तबीयत खराब रही है, वही आए हैं कई रोज से, हम घर गए, लौट गए। अच्छा, अच्छा, तो का करे के रहा? ये गरज के झारे के रहा। अरे तो पगली घर आवत रहे हम वही, कहाँ चली जाई खेतवा में? अरे तो काल लौट गए, आज सुबेरे लौट गए, परऊ लौट गए, कई रोज से लौटत ही। लड़की वो तोहार बताए से कि खेतवा में बाटन दादा, हम कहे जात ही खेतवा में, थेरा थेरा पूछत पूछत आवत ही। तो का करी, ही झाड़ दे खेतवा में? हाँ, हाँ, ही झाड़। अच्छा, अच्छा, बैठ, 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 तो फिर हम जल्दी बा, आओ। बैठ। तो कुछ तो कजरा तो फजरा तो लाइन होबू, ले हो? भुला गए दादा। अच्छा, चल माचिस, एक झार देत ही। हैं? तबीयत एकर बड़ा खराब देखात बा। हाँ। चुप रहो। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। अरे दादा, तू पूजा सुनावत है कि नजर झारत है? अरे बच्चा, ई हमार मंतरवा ऐसे शुरू होत है। अच्छा। रे बच्चा, रच के मुहना खोल द्या, मुहना खोल द्या। घेर्राऊ हमार जवन, कहाँ से घेर्राऊ, वही घरे से आवत हो ना? हाँ, हम घेर्राऊ के पतोह हई। ओ हो हो, सब साथे पढ़वैया लिखवैया यहन, हाँ, मुहना खोल द्या। अरे तनी के और खोल दे बचवा, फूकिया लागे तोहरे उहें तबे काम करे। अरे दादा, कब्बे की आई, झारा जल्दी, झारत है कि देखत है हम। अरे बचवा, रच के मुहना खोल दे, फुकिया जौने तोरे इहू के लागा ई लड़कवा के, रच के मुहना खोल दे। अच्छा दादा। दिलबर तुझे मिलने को कब से था मैं का दादा, तू लखत है, कब्बे से चीन्हत नाई है का? अरे बचवा, चीन्हत त हइये यही, चीन्हत त हइये यही। अच्छा, हमहू को होत बे बेर, हाँ। हमरा बुझाता बचवा चोर होइहैं, आ बहुत लातखोर होइहैं, आ एकदम हरामखोर होइहैं, आ पक्का मादर। का दादा, गरियावत है, नजर झारत है? अरे बचवा, एकरे ढीठ लग बा। ई हम जवन मंत्र पढ़त ही ना, ई जाए के वही के सूट करे, वही के लागे। ई तोरे हियाँ कोनो धोबिन आवत है, करे लगाए देहे ढीठ। हाँ, तीन फूक और मार दे, एकदम आराम हो जाए, सब जाए के वही परे जाए के उल्टा। घबरात काहे का होती है? घेर्राऊ घरे के मनई है। अंतु कुंतुम जाला बिस्मिल्लाह रहीम ला इलाहा, अंतु कुंतुम जाला बिस्मिल्लाह रहीम ला इलाहा, अंतु कुंतुम जाला बिस्मिल्लाह रहीम। ला, माटी करे माथे पे लगाई दे, बच्चे अपने लगाई ले। अच्छा ला, हमार खोद बेर। ठीक बा दादा।